का हो? का भैया? हम अखबार बेचते हैं, लेबा? अखबार बेचता है? हाँ यार, एक ही बच्चा ले लेता यार भैया। ना यार, अखबार हम का करब यार? अरे ले ले यार भैया यार। अखबार का करब यार हम? अरे तोरे बाबू जौन बाटे ना, हाँ? वो जो तोरे बाबू, हाँ। वो बहुत पढ़त है यार, ले ले, एक के बचा बाटे। बाबू पढ़त है? हाँ, पढ़ा। एक के बार ले ले यार भैया यार, ले यार। अरे यार, पेपर फेंक दिया था। अरे दे, दे, पैसो दे यार। क्या पैसे? दे पैसो यार। तू का, हाँ, चल, चल, बाबू लोग मांग ले, जल्दी, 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 आवा, जल्दी, आवा, जल्दी लाओ, तू आवा ना, ना दे ही ना बाबू, आवा। चल। जल्दी आवा बता। बाबू मैं पेपर पढ़ा था, हम तो जानते ही नहीं रहे। एक दिन देखे वो वहीं, वो आग तदलों में। तो अनपढ़ है ना यार, कहूँ पढ़े स्कूल गए, पढ़े नहीं तो कहूँ पेपर पढ़ी हो। अरे यार, यार, तो चूतिया बनाता तो पैसे कमा, तू अपन पेपर बेचे, धंधा पानी यार, का लागत है? ये ले, ले, पैसे दे यार। वो बेचे ना, पढ़ते ना, जबरदस्ती का, चला पूछ लेते, चला। चला, चला। चला पूछ लेते खुद ही। बाबू हो। ए बाबू। No, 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 तू तो पढ़े ना आया, तू तो अनपढ़ है, निरक्षर है। तू तो पढ़े यहाँ पेपर ना पढ़ते, एक आदमी तो बाबू पेपर पढ़ा दे। और तो पेपर पढ़ा के फिर बोला है। पढ़ी थे तो मगर पढ़ते देखी का लिखा, का हुआ। पैसो बंधन जाई, तू हम पढ़। हाँ? पैसो दे। अरे बतावा, तू कहाँ पर स्कूलवा गा है बाबू? तू तो कहाँ खुदे ना पढ़े बाटी, अनपढ़ है। अरे जाई थे, जाई थे हम। जात है? हाँ। ठीक है। हाँ? कितना ले पैसवा ताई? 100 रुपये ले लेते। जाए सारो देखा, 100 रुपया में तब रोज एक महीने दे दिया। पढ़ तो पढ़, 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 बैठ, बैठ, बैठ। अरे राम हो। बाबू, ना सुना दे। चला, आज के परवा पढ़े ले बढ़िया से। आज की ताजा खबर। हाँ, सुनाओ, दिन बुधवार। सुनाओ जल्दी, जल्दी। देख। हाँ, बाबू। इलाहाबाद की घटना से मचा कोहराम। ई इलाहाबाद का? इलाहाबाद के? इलाहाबाद है। अरे भाई बाबू, इलाहाबाद है, समझता काहे ना है? तब का ई इलाहाबाद पढ़ते हैं रे? अच्छा, हाँ, जो। आगे पढ़। मामला सरसों का। सरसों। ताजा खबर है। हाँ, सुनाओ जल्दी से जल्दी। इलाहाबाद की घटना से मचा कोहराम। मार दे। इलाहाबाद ना, इलाहाबाद है। अरे बाबू, है इलाहाबाद। हाँ, आगे, है। आगे पढ़, आगे। मामला सरसों का। सरसों का ना कहबा, तेले का, सासों का। अरे बाबू भाई, सासों समझ लेवा करा बाबू। हाँ। हाँ, पर पढ़े रहे। मामला सरसों का होइए, ठीक है। पुलिस ने की छापेमारी, नंगे हाथ पकड़े गए। ई नंगे ना, रंगे हाथ पकड़े गए। अरे बाबू, हाँ, रंगे हाथ हुआ है बाबू, हाँ, तू का बार बार मार देत हमका। पढ़त है तब इंग्लिश मीडियम जाते पढ़ा, ये हिंदी ना आओ तोरे। अरे थोड़ा बहुत ना आवत तो जान ले, समझ ले ओकर बाबू। अच्छा चल ठीक है, चल आगे पढ़। Oh, no, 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 no। दो लकड़े, तीन लकड़ी। दो लकड़े, तीन लकड़ी, दो लड़के, दो लड़की, ऐसा है। अच्छा हाँ, दो लड़के, तीन लड़की, हाँ, सही है। मामला सरसों का, ठीक। देखा बाबू, पूरा न्यूज है। हाँ। इलाहाबाद जिला के सरसों शहर के। इलाहाबाद ना, इलाहाबाद। अरे दैया, भूल जाते बाबू, तू समझ लेवा करता है ना। अच्छा, चल आगे। इलाहाबाद जिला के सरसों शहर के एक बोतल में। बोतल ना, होटल में। अरे बाबू, वही होटल ही समझ ले ना, हाँ। का तू बार बार मारा था, हमारे को पकड़वा दिया। No, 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 no। एक होटल में, जिसके कारोबार में दो लकड़े, तीन लकड़ी नंगे हाथ पकड़े गए। नंगे हाथ ना, रंगे हाथ पकड़े गए। हाँ बाबू, रंगे हाथ पकड़े गए। हाँ, बड़ साफ साफ पढ़। तलाशी लेने पर तीन पुड़िया प्रधान, तीन पुड़िया प्रधान, एक बंडल बीड़ी, दो माचिस मिली। पुलिस ने जब्त किया। गिरोह का सरगना हुआ फरार। पुलिस ने गहन शुरू किया। बाबू, इतना। आगे की खबर अगले बुलेटिन में। बाबू, न्यूजवा कतौ अपने पहचान का ना होई। पता ना। सहसो शहर में, होटल में, होटल नमवत ना दिए बाटे, कौन होटल है उ? पता ना कौन होटल है, कहाँ का है उन्हन। कौन अवैध का, अवैध मतलब का, कौनो ओस ना, ओस कौनो मैटर तो ना हो, रंगी, मतलब अवैध, अवैध संबंध मतलब का, कौन लड़की लड़का वाला संबंध वाला है का? तबई तो लागत है पुलिस छापा मार दे से। आजकल होटल में ये अवैध संबंध बहुत चलता है, लागत है। बहुत ज्यादा चलता है। लेकिन ये पे सरकार छानबीन करत है कि नहीं करत है कि? अरे ना कर, बहुत तेज चले, तू डरा जी चले, ये सब करे वाले बहुत पकड़ जाए। लेकिन छानबीन बहुत तगड़ा करते हैं होटल में। ई होटल में समोसा वोसा नाम पे रंगे हाथ जाते, कुल मतलब कुल उल्टा सीधा काम चलता है बाबू। हाँ, हाँ, हाँ। तो चल ठीक है बाबू, पेपरवा तो ठीक है, तो पेपरवा रोज ले लेवा करी, रहा देवा करी? ले ले तो जब तक ई कहानी पूरा ना आ जाए, तब तक रोज लेत रहा। कहानी मतलब तू इंटरेस्ट लेते यार। इंटरेस्ट बाद रंगे हाथ जिस्म लागत बा, तोहरा कुछ रोज पेपर, रोज। हाँ, तोहरा मन मनत बाबू। हाँ, सही कहता। चला फिर पेपर कलौ आप कलौ ले ले। हाँ, रोज ले लियो कर। अच्छा, ननका? हाँ बाबू। अगर हम ना रहब ना, हाँ। पेपर वाला से जात हत, जाके ले लेवा कर, ठीक है? हाँ जी भैया। हाँ, ले ले। अब हम जाए देखी कुछ गोरुआ ओरुआ खाए बा कि नहीं? जा देख ना बड़का भैया। हाँ? जा, तब तक पहले जे देखा होता। अब हम बाबू से कुछ पर्सनल बात करवाई है। बाबू से अपना पर्सनल बात कर ली। फोनवा गिरा दे रे। बाबू। हाँ? ई बतावा, ई बतावा। हाँ। हम जौन ई डढ़िया उढ़िया रखत हई, हाँ। बरवा रवा कुल रखे बाटी, हाँ। एकरे बारे में कबो पूछत ना है, काहे बेटवा रखे है? का पूछी, जब इतना बड़ा होइ गया तो हमारा ना ठीक है, अपने मन से रखे। बाबू। जैसे भेड़ी बे कटावते ना क्या तई? बाबू, वो मंगता माने यही। मंगता, ई मंगता ना, मनता माने है। अरे भाई, मनता माने बाटी कब? एका ना पूछबो कौन मनता माने है? काहे के? बियाहवा हमार जब हो गया, तब ये का छिलाऊ। अच्छा। हमार बियाहवा ना करऊबा, तू लागत है। कराओ, कराओ, नो, नो, नो। जल्दी करा दे तो बाबू, जल्दी ये का एक दिन बाढ़ी आ जाए ना, तो हम बनवाए ले। जल्दी देखवारी करत है, तोर करत है, जल्दी ये करब, जल्दी ये। बाबू, चाहे करिए मिले, चाहे जैसे मिले, लेकिन बियाह करा देता बाबू। बहुत जल्दी ये जात है, रुक जा, बिहान सवेरे नहाए धोए जात है गाड़ी लेके। करा हो, इतना ठंडी, इतना पड़ता है, जानता है यार, ठंडी में माल साथे रही तो माल सही, हम सब सोई जाए तो, सही है कि नहीं? और बरवा रो कटा देख, पारो कहीं देख। ई सब बाबू आज कुल फैशन है यार सब। ई कवन फैशन? देख जैसे भेड़ी के, भेड़ी तू बाबू का जनबा बुढ़ाई जाए, तू तो बुढ़ाई या तो जमाना में कुल रहा बन गया, सब फैशन है, एक जुल्फी आवा है ई बार। हाँ, तो जमाना में कुल रहा ना हो। नहीं, हमरे सब जमाना मुंडा। तो ये जमाना में का एक चड्डी पहले से, भगाई पहले से, कुर्ता रही, टहरत रहा है। और कत्तो न कि ना जींस लगा, चश्मा लगा। देखबा ना, ऐसे फाट रहा था, ओकर सब पैटर्न बोला थे ना। पैटर्न ना है। फैशन। अरे हाँ, वो फैशनवा जो पैटर्न जो देखता ना, ऐसे काते में फाट बा बीच में, वो पैटर्न है, नया नया पैटर्न। फैशन, हाँ, फैशन है बाबू, आजकल ओकर जमाना बा, तू हमका तो कहूँ पहले दिहे ना आई है। हाँ, तो सही। करो कमाई खाई ना आए। चड्ढे पहने बहुत ठीक है। चड्ढा ठीक है। हाँ। लेकिन गाँव वाले कहा थे इतना बड़ा कोई सारा चड्ढा टारत है। कहा दे उनका से, कहा दे। कहा है सारन गाँव वाले, कौनो भरोसा, गाँव वाले चाहे जौन कहे कौनो मतलब ना है। हाँ। वो तो आपन है ना, जो मन करे माँ पहिरब, जो मन करे खाब ओढ़ब। सही है ना बाबू? बताया कौनो गलती हमका तो? नहीं। हाँ। जा तो गाय वाय पानी पिया दे तो। गाय पानी पिया दे? हाँ। और दादी कहाँ गई हैं? दादी घासे गई हैं, जे तो जल्दी। अरे दादी मरे समय आई हो बाटी, का उनका घासी के पठाई देत है। चली जात ही ना अपन लाइक खाची खुरपी लेके चली जा। साल पार हो गया बाटी, उनका कतौ जा जिन देवा का रहा। अब जब चली जात ही तो का करी? उनकर बेटवा होई बतावा, इसको रोक नहीं सकता। अरे का करी, जब चली जात ही ना का करी, जे कहीं जा। अपना सुने बुढ़ियन बहुत छिटियाबो करथिन ना। हाँ। सही, कितने कहा लेकिन करी अपने मन से। अपने मन से, हाँ, सही है। जा। बाबू, तू जिन छटियाया भाई, ना? बहकाव जी, पहले जे गाय पानी पिया दे जल्दी से। जात है बाबू, छोटका गवा बाटे। अरे छोटका उ का जाने, तू जा, उ बाल्टी ना उठाई पाए, जा तो। अच्छा, ठीक बाबू। तू बाबू, तू कुछ काम कर ले। भाग, भाग, हम धरब रे, हम बुढ़ाई गे बाटी। बाबू रे, कह दे, हाथ जे तय हाथ बटा ले बाबू, थोड़ तू भाई जे धई देब, जे। धई ले, यो माई कह गई, माई, हाँ, धई देब, माई कह गई बाटी ने, का कुल ऊपरी गोली आवे भाई, बाबू, तो धई लचके, तो धई हाँ, धई देब, जा। लगा दे ऊपरी, कुल लगा दे हल्का से, हाँ, लगा दे। हम लग जाते बाबू, तू ओका ऊपर कुल धमकिया दे, हम आवत है फिर। इतना बड़ा कोई के सब पढ़ाई से और ना आए बैठे, इंग्लिश मीडियम पढ़त हन, बहाना रे। एक्कौ अच्छा ना आवे न जाए, हिंदी उ ना आवे, बेकार है। गा बाटे गाय के पानी पियाए के, तब तक हम एक आधा हिंदी गोलियां हिंदी कहे सो गोलियां गलिया देते हैं। ननका, अब तय नहीं आए भी तू। बाबू। हाँ। बिटौरुआ त मजे गोलियाए ले है। हाँ, गोलियाए दे तो। तो ठंडी, ठंडी पड़त है, चला कौरो बार ये से एक हो कम कम ना हाँ, ठंडी चल लग जाए, लगाओ, चला। चल। चला, चल लेबा ना, चल लेबा, हाँ, पकड़ चली। चल लेबे। हाँ? चल ले। अरे बाबू, संभार के बैठे बैठे चिमुरा लग जात का? हाँ, उ झुझनी पकड़ ले। अच्छा, झुझनी पकड़ लेत ना? हाँ। ई बैठे ही ते। हाँ। अरे, अरे, अरे बाबू, अरे गिराव जी। मुझे कहे देख, जहाँ बैठे जिन करा, हाँ। टहल ले ओकरा दिन भर। तू बुढ़ाई दाई आलस लगा रहा तोरे, तू हमेशा बैठे जात है। हाँ, हाँ, जला तो जलाओ ये में। जलाई? हाँ। फूक। ई राखी, एमे ना आग ओग लगबे। तुरंत बाबू बात सुलगत बा। हाँ, जा फूक, फूक। Oh, no, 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 no. बस। आज छियाल बजे सुलगत बरत हन बाबू। माचिस ले पैरा, पैरा लइके आइए। ना छियाल ना जले। बोझ लइके आ, बोझ। छियाल दुलरा छियाल का देखा, कितना फुगवा बाबू ना, ना जले। हाँ। ई छियाल दुलरा लग, लम्बा छियाल का है। हैं? हैं? भाई लागत छियाल। हट, जाए। अब दूसरे जगह।